रघुबर संग जाब अब ना अवध मा रहब। रघुबर संग जाब अब ना अवध मा रहब। जाउ मोरे रघुबर रथ पर जइहैं, जाउ मोरे रघुबर रथ पर जइहैं। पैदर चली जाब अब ना अवध मा रहब। पैदर चली जाब अब ना अवध मा रहब। बहिनी भैया, अरे, एकरे घरे से हम भाग आएन ये भुसवा वाले घर। हमार तीन ठी पतोहिए कौकियात ही जैसे कौआ। उनके आगे तो बहिनी कौआ उफियाला, वनहु के मुँह बंद होइ जाए, लेकिन इनके भतार काटिन के मुँह बंद न होए। हरदम जब देखा तब वही एक ठी हमरे बिटिया है, वही के पटीदारी, वही के चर्चा हरदम करत रही है भतार काटी। कब्बो ना इनकी कौनो काम धंधा के बात कैलिए। इन तीन पतुआ हैं, तीनों वैसे न हमरे बाटी, यक्कौ के अंदर कौनो गुण नाई न। बहिनी भैया, अरे तीन पतुआ, तीनों यक्कै मेरी हैं, तीनों जौन कमवा करत ही, मिल जुट के करत ही, यक्कै मिली मार रहत है तीनों के। अगर हमरे मुँहे से कुछ निकल गए एक ठौरे का, तो दुनों ओनहु बोली हैं, बिना बोले उनके दुनों के रहाइसे न होए। का जानी कौन करम कमाही करे रहे कि भगवान हमका तीन पतुआ देहे, तीनों यक्कै खानी हैं। यक्कौ ठौरे से हमका आशा नाई कि हमार सेवा पानी करिहैं कौन। अरे, उ मझिलकी जौनी है, मझिलकी तो ओकर मुँह जैसे कुतुर कुतुर कैंची चलत है, कैंची ओकरे आगे फेल होइहैं भतार काटी के। लेकिन बहिनी भैया, अरे, यह कहो कि हमार बेटौने लायकदार हैं, बेटौने हमार इनके भतार काटिन के एको बात सुनते नाहीं, चाहे जौन कहें, चाहे जौन भरे कान, लेकिन वह एको बात इनके सुनते नाहीं। हमरे छोटकऊ बेटौनू त 20,000 रुपया देहे, कहे कि अम्मा कौनो चीज की परेशानी सहियो ना, जौन चीज न रहे बाजार से जायु लई आयु, लाई के बढ़िया खाई पियो, आपन ख्याल रखियो। पैसा न रहे तो फिर फोन कइ दियो, हमका बताइ दियो, फिर हम पैसा दइ देबे। खाए पिए में कौनो परेशानी न करियो, बढ़िया खाई पिए जाई। हम मझिलकू बेटौनू या हमका मोबाइल देहे हैं, उ बड़कई टच वाली जौन सबही कहत है। झिलकऊ बेटौनू कहत हैं कि अम्मा हो, वे सबही फोने पे देख देख के बतलात ही, लिया तुहू लई लिया, मामा खिया और बच्ची खिया, और जहाँ तुहें बतलाए के होए बढ़िया बतलाई देख देख के। बहिनी, बड़कई मोबाइलिया में हम कुछ जनबो नाय करीत, मोबाइलिया दइ त देहे बेटौनू, लेकिन एका चलाई कैसे? कौनो से सीखी अपने नतिया वतिया से। और छोटकई मोबाइलिया रही तो हम जानत रहने सब, आपन बटन दबा के उठाई ली। अब एहमा अंगुरी से काम करे के पड़त है। इतनी दूर आई यही, तो अपने बिटिया से चलते ही यहीं बतलाए लिए, ये बतलाए के यहीं बुलाए लिए भाई, नहीं भतार काटिन जान जइहैं तो हमार फोनवा ही बिगाड़ देइहैं, बिगाड़ देइहैं तो कहिहैं कि देखा बूढ़ा कैसे बतलात ही। हम हैं बच्ची, चली अउती, हमरे बहुत मया लागी है, इतना दिन होइगा देखे। ला फोनवा कइके जल्दी से बतलाई ली अपने बिटियावा से। हलिया चलिया लई ली, ऐसे चुप्पे से बोलाई ली। हुआँ ना बतलाने न अपने बिटिया से। सब जनी ऐसे दूसरे दूसरे से कहें कि चार चार गेदहरा लइके आवत ही, यहीं रुकी रहत ही, खात ही बैठे बैठे, न कुछ करे न कुछ धरे, बस चली आई है मुँह उठाई के। धूम चले, धूम चले, धूम, धूम चले, धूम चले, धूम। इ त फोनवा आवे लाग, फोनवा कैसे उठाई? हमें कुछ हमरे समझे में ना आवते। बटनिया वाला फोनवा रहा तो हम हरेर की दबावत रहन, तो मनवे बोले लागत रहे। अबे हम काव करी? ये कौनो देखाता ही नाहीं, गदहरवा नाहीं देखाता है कि बोला के लाओ पूछी न ली। यही से अपने बेटौनू से कहत रहन कि हमका बड़का मोबाइल उबाइल दियो ना, लेकिन वनहू नाहीं माने, कहे नाही अम्मा, दुनिया अब बड़कई मोबाइल चलावत है, तो तू छोटकई लियाबू। फोनवा उठाई, अगर हमरे बिटिया के होए, तो ओका कह दे, "बच्ची, याली मोबाइलिया ले ले, हमें छोटकई मोबाइलिया दे दे, ओकरे पास मोबाइल नाइन बड़कई। हमरे दामाद कहूँ कमाई नाई जाते, उनका घरही नीक लागत है। घरे के कमाई में वो हमरे बिटिया के शौक नाई पूरा कर पावत है। ई नाई कहते कि जाई बहिरे निकर के कमाई, मनई देखत है बढ़िया बढ़िया पहिरत ओढ़त खात है। हमार बिटिया वही पुरान धुरान मोबाइल चलावत है। ये बूढ़ा टूढ़ा हियाँ काव करे आई हैं? धूम चले, धूम चले, धूम, धूम चले, धूम चले, धूम। ई सोचत सोचत फोनवा कटि गा हमारी जान। अब की ला उठाए ली, अंदाजुए उठाए ली कि तो कटे कि तो बोलबे करे, दुई में एक चीज होए। धूम चले, धूम चले, धूम, धूम चले, धूम चले, धूम। हेलो, हाँ हेलो, के बोलता है? जा अम्मा, तू अपने बिटिया का ना चीन्हतिया है? अच्छा सुंदरा बिटिया बोलतिया है? जा अम्मा, अपने बिटिया का आवाज ना चीन्ह पाई तू। अरे बच्ची, तोहार भैया हमका ई बड़कई मोबाइलिया देहे है ना, एमा हम कुछ समझी ना पाइत बिटिया। छोटकई रही, ओमा सब जान जात रहेने। अब की आवा रहे तो का बड़कई दई के मोबाइलिया गए हैं। अच्छा अम्मा, भैया बड़कई मोबाइलिया देहे हैं? हाँ बिटिया, लिया तो नाय रहेने, हम कहेने एमा जानी तो आनी तो नाय कुछ दिया ना, लेकिन माने ना, जबरदस्ती दई के चला गए। अच्छा बिटिया, तोरे लगे मोबाइलिया है बड़कई? नाहीं अम्मा, का हमरे लगे बड़कई मोबाइलिया है? ये कहूँ कमावे धमावे नाय करते तो बड़कई मोबाइल हमका दे देइहैं। एक दिन बीमार होइ गए रहन खूब जोर अम्मा, पेट में खूब पिरात रहा, अल्ट्रासाउंड करवाए तो पैसा ही नाय रहा, तो हमका 10-15 हजार के मोबाइल दे देइहैं बड़कई है। अच्छा चली आओ बिटिया, ई मोबाइलिया ले जाई फिर। चली आओ, ऐसे देखियो लेबे, बहुत जोर मया लागी है तोहार। हमरी ता चल के बजरिया में छोटकई मोबाइलिया खरीदवाए दू। अच्छा ठीक है अम्मा, बिहान परम अउबे फिर। अरे, अरे, ओके काव कहती है, बिहाने चली आओ बिटिया। बूढ़ा के देखा, पवारा रुआवे के ताय हियाँ आए के बतलाती हैं। तबे तो सोची खाए के कैसे भागी हैं तीन मिनाए के। ए बिटिया से बतलाए के ताय हियाँ भाग के आई हैं। हुआँ बतलाती तो हमरे सबई सुन लीत। अच्छा ए बच्ची, बताए दिया का बनवाए रहा खाना वाना में? अम्मा जौन बना रहे खाए लेबे, का भौजी अर का परेशान करबू? का भौजी अर का परेशान करे का है बच्ची? तीन तीन जनी है, का खाना शुद्ध ना बनाए सकती? भतार काटिन खाए खाए गरम गहचैया भया है, मोटाए के एकदम कोल्हू भया जैसे कुंदरू देखात ही। तुसे का बताई बिटिया, तोरे भौजैयन के, वे कब्बो नाय भतार काटिन कहती कि लाओ कौनो नीक चीज बनाए ली। वह सब्जी भात रोटी बनाए के धई देइहैं, और कितना बहुत शौकीन है बच्ची, तो बेल के रोटी बनाए देइहैं। बस तू आवत या बिटिया, हम कौनो नीक नीक चीज बनवाउब उनसे भतार काटिन से। और बच्ची बताओ का हाल चाल है तोरे बूढ़ा? अरे ठीक ही है गदहरवे। बूढ़ा के का बताई अम्मा तुमसे, बूढ़ा के बात हमसे पूछा न करा। वही जौन है अब पलाकी भया खेते में बुआई है, उहे पलाकी बाजारे में लई जात ही बेचे। अरे वो अम्मा भले है, तोरे दामाद जौन है अम्मा कहूँ गए है, यहरी यहरी घूमे, उनका काव करे का है। बच्चियो, उनके सब जने के पीछे तू परेशान न रहा करो, ऐसे झुराए के कांटा भय बाटियो। यहाँ न उबे करबू बिटिये, और तोहरे बाबू से कह के पंडिताइन की एक ठी पड़िया बिकाती है, तोहरी ताई उहे पड़िया हम खरीद दी थी। उहे पड़िया बिटिया लई जाए तू चरावा खवावा, और करावे लागे दूध दही दे, अपन बेचबू तोहार खर्चा भरे के वही में निकरा करे। तू उनका सब जने करे दियो जौन मन कहे। देखत हा बहिनी भैया रे हमारे बुढ़िया का, है सब बतलाए कि ताई हियाँ आई है ये। ओ हे अम्मा, हम जानत ही बिटिया तू अपने वही भौजैयन का पूछत होबू। तू उनकी ताई मरी जात या जीव दिया तू, लेकिन वही भतार काटी तुहार कबो हाल चाल नाय पूछती कि ला फोन कइके पूछ ली, न हमसे कब्बो भतार काटिन चर्चा करे बिटिया तोहार। देखत हिया हमरे बुढ़ियवा का कैसे बतलाती है। बुढ़ियवा हमार काव काव कहती है अपने बिटियवा से। अच्छा ठीक है अम्मा, अब रखत ही, आउब भैया बिहान। हाँ, ठीक है, रख दिया बिटिया। खेतहरवन का खनवा मांगत होए, उनका दिए के दिया रुअत होए, जा रखा बिटिया फिर। जा दिया खाना वाना, नहीं खेतहरे रुआवे गावे। ता बहिनी भैया हरउ, हमरे बिटिया के देखत है, भौजाइन की ताई जीव दियत है। भौजाइन कुलिन गली गली बेइज्जती करत ही कि हमरे नंदियऊ आवत ही, पटीदारी करत ही। नाय भरा, तबो लड़ाई झगड़ा करे रहे, खाना बनावे के ताई और सब टहली के ताई पटीदारी हमरे पतोहू करे, हमरे बिटिया के ताई। अब बियाह होइ गा है, तब अबहू बेइज्जती न करत ही। अच्छा, तो ई बात यह है इनके महतारी बिटिया के। लरिया हमरे बिटियवा के जमा दुधवा पिया निप्पलवा लइके भाग रहे, उहे हेरत हेरत आएन, कहेन जाई देखी कहूँ भुसैलवा घरा मा न लइके गए हुए बिलरिया। दू तीन दाई भुसैलवा घरा मिला है, तो यही कहेन हम ना जानत रहेन हमरे बूढ़ा के अंदर एतना हमरे सबही के ताई दुर्भाव बाटे। बुढ़ियवा के उठे के पहिले हियाँ से चली जाई, नहीं बुढ़ियवा जान जाए कि हमार सारी बतिया सुन गए ललकी। का बा दखिनाही, काहे गुस्सानी है? का बताई मोटका जीजी तुहें? अपने पुरनके घरा गए रहन, भुसवा जमा धरा है, वही कमरवा में बिलरिया हमरे बच्ची के निपलवा दू तीन दाई ले जाए, ले जाए धरे रही, तो वही में गएन हियरे, हियरत ही घरा नाय पावत ही, सोचन बिलरिया लेके गए हुए, भाग के वही भुसवा वाले घरा मा का गएन। हुआँ भुसवा घरा में ललका का होइगा तुहें? का हुआँ पाई गई? कुछ पाए ना न मोटका जिज्जी, दखिनहा के बुलाइ लिया, जौन हम पाए है, तू दुई जनी के दे दी, तू दुई जनी लइ लिया। का है ललकी, का पाई गई? तू पाई गई, हमरे सबही नाय पाएन, का है देती है, दे दे। हाँ, का है ललका जिज्जी पाई गई तू? तो सुना फिर, बिहान नंदियऊ आवती हैं, उनकी ताई पड़िया खरीदी जाती है, मोबाइल जौन गोलू के पापा दे हैं, ओका देइहैं। बिहान आवे से पहिले उनकी ताई बढ़िया बढ़िया खाना बनाए के धरे रहियो। ई का कहती है ललका जिज्जी तू? इका हम नाय कहत है दखिनहा, एका अम्मा कहती हैं। वो अपने बिटिया से बतलात रहे, हम सब खड़े खड़े सुनेन। नाय बतलाए पउती, जाती पुरनके घरे बतलाए। हियाँ बतलाइए तो अपने सबही सुन लिया जाए। आ हुआँ आए अपन जौन मन कहे, चाहे गरियइहैं, चाहे बरबरइहैं, जौन मन कहे अपन बतलात ही। हे मोटकी, देखतिया बहिनी भैया हरे, तुमसे कहत रहन कि इनके तीनों की एक गुट रहत है। देखा तीनों खड़ी होइके बतलाती हैं। तिया घोरावत है, सुनत ना एक्कौ जनी, तीन जनी है, तीनों जनी ना लखती हैं। हाँ बूढ़ा बताओ का है? सुनत ही बताओ, बहिर नाय न। तीनों जनी यही बाटियो। तुमसे ये कहत ही एक आध जनी जौन भूसा मुर्दवा धरा है, ओका धोए के दर डाउ तू। हाँ, और बताओ बूढ़ा। एक आध जनी कथरिया रजइया उजइया कमरा उमरा धोए धाए के फैलाए देतू। कहिया से ऐसे धरा है गंधात हुए। देखू मोटका जिज्जी, बुढ़िया सही सही बताए ना कि हमार बिटिया आवती है। सब कुछ अपने सबसे करवाए ले, तो फिर बताए बादी में। ए, सुना दखिनहा, जौन बजरिया से लावे हुए सामानवा, अपने बाबूजी से कह के मंगवाए लियो, जौन चुकी गा हुए। ठीक है अम्मा, बाबू आइए मंगवाए लेबे। पता ना कहाँ जाए के बैठा रहत है, देखाबे ना करते, कौनो टेम में उनसे मंगवाए ली। अच्छा ठीक है दखिनहा, हमहिन कह दियब लाए देइहैं सामानवा बजरिया से। देखियो मोटका जिज्जी बुढ़िया के कैसे अपने सब गोल गोल घुमावती है। आवे दिया मोटका जिज्जी, कब्बो कभार तब आवत ही। ठीक है दखिनहा, तू वही बुढ़िया कुआरी है तो तुहिन सब करियो, हम करब बरब ना। अच्छा ठीक है ललका बहिनी, ना करियो, हम करबे बस। अब तो खुश होइ जाओ। खाना बनावे के ता खाइया सुए फालतू है माँ। मोटका जिज्जी तू ना करियो, ललका जिज्जी ना करिहैं, हम सब करबे।